दाइया, ओ दाइया, कहा करत हिया? आगा महरनिया सुबेरे से दाइया, दाइया, बाबा नहीं, ऐसी ना अबे तक नहीं झांकत रहा, काहे की राय? अम्मा कहिसि दाई कि दूध में पानी ना मिलाए खुआवा ऊँटे खे, तो खुआवा ऊँट के गुझिया बनावे खे, नहीं वो फिर पनिया पनिया दूध मा खुआवा नहीं परता, तो या ब्यारा का हमें दइ दीन है, वो ब्यारा का चाची का दइ दीन है। तुम्हें महारानी आ जा, तुम्हें चाहे जित्ता जीव काट देव, चाहे अपन लेउड़ी काट देव, तुम्हें महारानी आ जा, अबे तक पानी आ पियत रहे हो कि भैंस का मूता पियत रहे हो, तुम्हें देवी आ जा, पानी ना मिलाए, अधर्मी को जानी कहाँ के भपकी है। दाई, अब उधा पुधा गरियाव रियाव ना, देख ले, मैं जित्ता अम्मा कहिसि ओत्ता कइ दीन हो, अत्ता जान, आ तो पुताऊ जाने, मुँह से ना कहू कुछु। हाँ, नहीं महिया जे बीमार हुई जाती है तो पानी द्यात हो, आ गोली दवाई दौड़ दौड़ लावत हो, आ नहीं तू ही को द्यात है, आई बात समझ में? तै महारानी है, एनते बहिन जाए, यह तसला उठा के बाबा दीन हो, जाके दूधहा बाड़ा बाला, ज्यादा विश्वास नहीं है तो महारानिया मोरे भैंसी, बबकिया तुम्हारी भैंसी जाए लगती रही है, रेढ़े रेढ़े महारानिया माठा नहीं देत रहे हो, खुआवा ऊँटे का दूध दइ द्या, जा पठाए महतारी का। ए दाई, मैं कहा तो कि मोसे ना लड़ाई लड़े, अपन भुकभुकी मुँही ना देखाव, अपन पुतहुअन का देखाए, मैं जात हूँ अम्मा से बता दई हूँ। ये त्योहार का आगा भी लागत मुँही एक बूंद ना दूध मिली, या पहरे का वही दइ द्या, वो पहरे का वही दइ द्या, मैं का खाइयो, मैं का मैं पियो? महारानिया रे एक एक पहरे का महतारी से कह दीन है, जौने पहरे का दूध चाहो वही पहरे का गोबर डारे आपन आपन। दाइया, ऐसा है कि ज्यादा ताम झाम ना बताए, तुही ज्यादा वह होए ना, पैसन का लोभ ज्यादा हमें ना देखाए गर्मी, ऐसे कि पैसा खासा लइ लीन है। तुम्हें महारानी आ जा, पैसा जाए तुम्हें देखे, गाँव में इतनी भैंसी बांधी है तो दुहा लावा जाके, दाइये के भैंसी, आगे दाई के भैंस कब चुचरहड़ मुड़े आ जाई। जात मैं नहीं, दाई मुहिया से न हो टपर दे, तसला वसला अद्धा उद्धा चला के। ती या को आ घुसी आवत ही ठसे, मड़ई अपन छेरी ओरी बांधत नहीं छोड़ द्यात है कि भैंस के यार बढ़िया सानी लाग होई पिसाने पिसाने के तो खाए आवे। और इता कहे आ बैठे 3 घंटा से, तू ही कहा चाहा खाई, हैं? ऐ माता राम, मैं दूध खीती रहा बैठी हूँ। ए, देखत नहीं है कि दूधे में कबंधे मच दी हैं। हाँ, ये होरी, ये दशहरा के त्योहार, कहाँ से मैं सोचत मोह भैंस बिया गई, का ससुरी का बहिने के बिया कराए, नहीं कि चैत बैसाख बियात। आए माता राम, या मा भैंस का कौन दोष है? बिचारी जाए बियाई तय अपने दिनन में तो बियाती है, तुम भुकुरती है, अब तो देन का पारी ना, पुतहुहन का ना दइहा, तो तुम्हरो का तो बुढ़ाती दा काम बूत करी हैं। अच्छा जा तेन ते, ती है, ती, ती, तू नर, चल भाग। आए माता राम, मुनिया पी ले पानी, पी ले पानी, पानी पी ले। तो ज्यादा दूध दइ दिन, दइ दिन है पातर पातर दूध, आज तीन दइ दइयो खुआवा ऊँटे का। ओ दाई अम्मा, दीदी, कहा करती हो तुम? कलुआ से कहा कहती रही हो, वो जाके दुनिया भर पवारा पढ़त रहा है। अब तै बता, काहे खितिराय आई है, ऐ, का काम हवे? या पहले बता द्या, तुम हमें इन तना कहिया कि एक ब्यारा का गोबर फेंकबे तय हमें दूध दइहा, यही खितिरा तुम्हें भैंस बंधावा रहा है, बाँट मार खासा पैसा दीन गा दो जने, 25-25 हजार दीन गा, आज गोबर फेंकौती है, ऐ, छोड़ ले जियो भैंस आपन चाहे मोल कइ लियो, हाँ, भलमानसी से पूरा एक ब्यारा का दूध होरी तक दीन है। तो होरी तक तुम गुल्लुक गुल्लुक खइया, अम्मा का खइयो होरी तक? तो अबे तक का खाए हो? दूध नहीं खाए हो, कहाँ खाए हो? पहले बतावा। ऐसा है, सीधा भैंस छोड़ ले जा। अच्छा, भैंस का आधी आधी बाँट लिया, मोही काम नहीं है। कहाँ काहे परी हो बुढ़िया ना 1 घंटा से, हैं? चला हटा जिज्जी, मैं बतावत हूँ नीक के बुढ़िया ना, ऐसी न मानी। तब भलमेंसी सही से चई जा दतैया फरैया, नहीं मरियो तो तोर पूरी खपरी बयाला हुई जाई तन के और लड़ाई आए। अबे बुढ़िया ना कहत रही कि मोर तबीयत खराब ही, अब मोर एको भूत नहीं आ। हाँ, भैंसिन के मैं कुछ कर नहीं पाऊँ, तो हम कहन कि चला ठीक है, एक ग्यारह को दूध नहीं माठा भाव के ताकत है, तो हम ही का दे दिया, तो और कानूने बिया लाग। लड़े के ताकत आगे होई, गुलाबिया चलूंगे, मोहे ना लाग, बुढ़िया ना के मैं बतावत हूँ नीक के। अरे, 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 यहाँ तो एकदम से लागत है युद्ध चालू है, युद्ध। आय, अम्मा से तुम लड़े आ परी हो, तुम्हें याको लाज बीज है कि नहीं है? त्योहार आवत है मुड़े मा, आ तुम्हें लड़े आ परी हो अम्मा से अकेले मा। आई भैया, हम नहीं लड़ती आहिन, त्योहार आगा तो ये बुढ़ियाना तुम्हार महतारी नो, मैं अब का बताऊं, यही का कुछ सामान ले भरा जाए तो मान ले का परामर्श घट जात है। आ जाए हमारे साल भर रहत है, मुही नून दइ द्या, मिर्चा दइ द्या, मसलहा दइ द्या, या दइ द्या, वह दइ द्या, हमार चोला खा लेते तय कुछ नहीं। और राई भर आज हमार भैंसी नहीं लगती है, दूधे का कह दीन हो, अब दही कह दीन हो तो उत्ते में लड़ाइया हुई गए है। सही तो आय अम्मा, एक एक ब्यारा का दइ दे दोनों उनका दूध, ये हमार लड़ाई की कौन बात है अबे? मोय जानी है तनी आइंदारिन। हाँ, तो बैठ अपन काम कर, मैं कहे हूँ ना कि एक एक ब्यारा का दूध ले जा, दो जने अपन एक एक ब्यारा सारी समेट दें, गोबर डाल दें, कुछ मैं नौकर न हूँ। आए अम्मा, ये पहले बता दे, गोबर का करिहें? वह भैंसी तो उनके खुदे सारी में बांधे हो, जब गोबरहरी लाग ही तो अपन गोबर डबा लीने से, हाँ। अइया बुढ़ियाना भुइया, तुम नहीं जनती हो, अटकाई सौदा करे है, दूध देई तो हमें ग्वाबर डवाई, न दूध देई तो न ग्वाबर डवाई, तुम जनती नहीं हो। ए, हम जानित है भौजी, हमार महतारी यार, तुम नहीं जनती हो जत्ता हम जानित है। अम्मा, तैने दूध दे दीने, भला हर का नहीं। आई मैं जात हूँ, पहिले कलुआ के बाबा से कहि दियो, आ फिर नीक के बतात हूँ मैं, तो बुंदा भर दूध ना देहौं, ऐसी बात ही। जाए जहाँ इन्हें आपन खा खो फ्याना, जहाँ नीक निकासिल मिले, चाहे जित्ता देहौं तो कहि देती बुढ़िया पानी मिला दिस, पानी मिला दिस। हाँ, मुँह नहीं कहवावे का ये तनन की बात है, ना देहौं, जा, कइ ले जो कुछ करे खो। आए बुढ़िया बाते हमार दूध खाए है, नहीं तो रखना पखना उचेल दई हम। या पहिले बता दिन मैं, या नो हुई मोटकी साई चुप ठार रहा घोचू बनी भला। हाँ। त अखना पखना मैं उचेलिए, त अखना पखना मैं बतावत हूँ तुही जे दाइन का, मैं अबे बतावत हूँ तुही नीक के। आई मोई गुआर रे, ये बुढ़ियाना लागत मोर बाली बाला बाली गेंद कलुआ के मार दिस लात मोरे आँखिया फूट के गुआर रे दैया। अरे गुआर, महतारी, ते पुतहुन की आँखिया फरत या। अरे बड़ी भौजी तो इंगे कहते आया, ये लागत है बैकल आगे बुढ़ियाना सठिया आगे लागत है, इंगे भागिया। ता बिटियाना जात ही एन्ते के नहीं जाती, नहीं तहूँ का एक ठा दियो फुटबॉल, तो तहूँ चिटिक जास एन्ते। अरे रुक, रुक रे, मैं जात हूँ, जात हूँ, जात हूँ। ओ बड़ी भौजी भागी आवा इंगे जल्दी से, देख लिया कल्ली आगे ससुरे से, लेवा लावा है कलुआ एठा बैठा है दुआरे, जल्दी से आवा। का कहती भैया, कल्ली आगे है? हाँ, हाँ, मैं आवती हूँ, आवती हूँ। गुलाबिया ते समारा बना की आँखी। अरे महारानिया, भक्ति यार, भक्ति छोड़ ले। देख ले, अब नानी हरे देखा लागी ने मई का कही कि बिल्कुल भद्दर देहाइत मारा हथिन का। का कही मारा, ई का में जत्ता बताइए कि हम शहर में घर ले लीने, लेकिन उ सोचिए, बिल्कुल लागत है, ई टोपा आए हैं का, तो टोपा लगा चलो आओ थे, दूसर बाप का रूप, आ तीसर ता महारानिया रूप धरे है। ए अम्मा, जाल लागत लात आया में लगाया हूँ अम्मा। नानी आले तो बहुत स्टैंडर्ड, स्टैंडर्ड लगती हैं। चुप्पा रहे, अब आगे बढ़ी थे, नानी हरे ने अब बोले वाली आए हैं। अरे हाँ, हाँ, पता है कितनी स्टैंडर्ड है ताए, आ तोर कलुआ भाई, आ तो महतारी। आ चुप्पा रहे, ये तो तीन पाँच न की ना, हाँ, मोर घर आए आज, हम आई का आगे, अब मारे अब उठती आए आगे का बढ़ बढ़ के। आई जिज्जी, कल ही आ चली आवत ही ना, ससुरे में मड़ी गोरा जात ही, तो करिया चली आवत ही, मैं बहुत दस तहिए से देखत हूँ, कल लिया, कल लिया, आ लड़का तो पूरा लागत है कहाँ विदेशी आया गा है का? आई लगे आवें दे थोई से। आ कल्लिया, ओ कल्ली, जल्दी से आ, इंघे कने। आई अम्मा ही थे तो आए हैं ही ने, अब इत्ते लड़का चुनु चुनु ही थे तो का करूं? आई कलुआ, कल्ली का लड़का केतना नीक लागत हवे, हन से गरहा तो कौन तान का रहा, हन से बिल्कुल बदल गा हवे। ए, तो तोई साई कनी, हाँ, चुप्पा रहो। हाँ, कल्ली का लड़का है, पता है कहाँ रहा है? वह जहाँ युद्ध चलत ही यूक्रेन मा पढ़त रहा, तुरते हॉस्टल मा भेज दीस रहीस हवे, तो वहीं से आया हुआ हवे, ताया तनी गोर नार हवे। अरे गुहार उत्ती दूरिया भेज दी रहीस लड़का का पढ़े। सही आ कहती है, लावा जल्दी से कलुआ पानी लाता, नजर वजर उतार दे, ये भीतर चलल लेवा चली। भैया बहनी हरा, होली मा देख ल्या, मो कल्ली आगे है। अब बढ़िया गुझिया पपरिया तो बनबे करी है, दाई के लड़ाई तो भे। अब कल्ली नीक के दाई का उ सुधारी। अब वीडियो नीक लागो ना तो लाइक, कमेंट, शेयर कीन्हे।